लिया बहिनी लोगन, हमरे घरे साग भात चुरौले में यह जुनी होई जात बाय। का बताई बहिनी लोगन, यन्हन अपने राजे में हमें भूखन पियासन मारी नहीं है भतार काटी। ठीक का 12 बजत है हमार बहिनी लोगन, या हम पुटपुटाई भूखन और दलानी में बुढ़वा पुटपुटाए। का बताई बहिनी लोगन, तीन तीन पतोह रहले हमरे कवने कामे हईन, जब टाइम जुन पे खाना नाई बनाई के दे पवत हईन। बिटिया ते हमरे यक्के बसंतिया रहली है, लेकिन त बहिनी का बताई, हम मुँह धोए नाई पाई तबलिक हमरे घरे खाना बन के तैयार होई जात रहा है। भतार काटी ले ले बहिनी घुघुटहिया भिखमंगिया, 10-10 बजे बहिनी सुत के उठी है। बतावा ले, जेकरे घरे धियावा पतोहिया 10 बजे सुत के उठी है बहिनी, वह घर के का होई? आ हमरे बसंतिया बा बेचारी, ओकरे ससुरे से बहिनी कहियो नाई ओरहन आयल यहाँ। ऐसे बहिनी हम अपने बसंतिया के ढंगे सहूर सिखाई के पठवले बाटी, ताकि कहियो ओरहन न आवे। आ यन्हे घुघुटहिया हलवाइन के बिटिया पता न कान का यन्हन का महतारी ढंग सहूर सिखाई के पठौनी कि 10 बजे जा बहिनी ससुरे में गोड़ पसार के सुत्या। सास ससुर के खाना नहीं पूछिया, यह एने सीखी सीखी आइली बाटिनी। अरे घुघुटहिया, अरे मटकी भैंसिया हथिनंदनवा, ए चुलफियहिया, अरे बहिनी, एन्हे सुनती हुई है तबो नाई हमार बतिया सुनती बाटिनी। का बताई बहिनी लोगन, जांगर पैरुख घटी गयल, त कुल घमंड हमार खतम होई गयल। नहीं त यहाँ लोगन से कम मिजाज हमार नाई रहल बहिनी। पतोह माने, पतोह माने हमरे अड़िया के धूरी हईनी। हाँ बहिनी लोगन, पतोह माने हम कुछ नाई बूझित। हरदम का उहे बुढ़न चोत्ता का तकले बाटू, अब नाई उ तकवा ताकि पैबू। अरे ए ललकी दखिनाही, धौरिया बा कुल्हीने, अरे जुटि जा कुल्हीने, बेलना चैला डंडा पैना लेहले आया, आ आज बुढ़िया को थबड़ा देखी देखी कूची जाई, जने थबड़ा से बोलैले। हाँ, तब का, ए देख ल्या, अबहिन उहे तकवा तू ताके हौ बूढ़ा, कि पतोहिन के सासती करब, जब तू अब बसंतिया रहलू है, सासती कैलू है, अब नाई सासती कै पैबू, अब भुलाई जा बूढ़ा। चुप भतार काटी, चुप। हे देख लिया, आइल बाटू झगड़ा लड़ाई करे, झगड़ा लड़ाई कइके हमसे नींबू की पैबू। सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। हाँ, सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। जैसे मूंगफली के दाने, वैसे देवर जी के ताने, मुंह तोड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। हाँ, जैसे मूंगफली के दाने, वैसे देवर जी के ताने, मुंह तोड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। हाँ, सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। हाँ, सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। जैसे मगरमच्छ के हाथ, वैसे नंदुलिये के दांत, मैं तो तोड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। हाँ, जैसे मगरमच्छ के हाथ, वैसे नंदुलिये के दांत, दांत तोड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। हाँ, सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जावे। हाँ, सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जावे। जैसे बंदरिया के पूंछ, वैसे ससुर जी के मोछ, मोछ काटूंगी जरूर, चाहे जान चली जावे। हाँ, जैसे बंदरिया के पूंछ, वैसे ससुर जी के मोछ, मोछ काटूंगी जरूर, चाहे जान चली जावे। ओ सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जावे। ओ सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जावे। देख ल्या दीदी बहिनी लोगन, कवन जुग जमाना आइ गयल, यही के कहन कलयुग लग गयल बाय। का बताई बहिनी लोगन, देखती बाटू खाना मांगले पे देखा कैसे तीनों रखिया रखिया झगड़ा करे आइ गईनी। आ खाना कब से मांगत रहनी त नाई सुनात रहले, कनवा में ठेठी घुरेस लिहे रहनी। आ झगड़ा करे खातिर देखा कुल कैसे करती बाटिनी झगड़ा। ए बूढ़ा, कहाँ से तोहार अधौरवा हमने भरी? तनी हमरे ओर ताक के बतियावा, हमने के करेजे से पूछा, हमने के करेजे पे का बीतत बा, हमने के मरदे भतरे परदेस बाटे। जनती हौ बूढ़ा, तनी बेर का हालत भइल बा ट्रक ड्राइवर के, हमने इनके मर्द तीनों ट्रक ड्राइवर रहने, जहाँ तहाँ फसल परल बाटे। अब बतावा, अब ट्रकवा नाई चलइहे त कैसे खर्चा चली? आ जवन सरकार अब की कह दिहे बा बूढ़ा कि बतावा ले, कैसे ट्रक चलइहे हमर लोगन का मरदे? 10-15 हजार तनख्वाह, ओसे ज्यादा जुर्माना लगाई दिहे बाटे, आ जेल का कटवाई दिहे बाटे सजाए, त का करे बूढ़ा? हमरे के मर्द ट्रक छोड़ी छोड़ी रोडे पे बैठल बाटे, आ को कमाई धंधा होता न बा, आ तुहे खैले के भागल जात बाय। बतावा हमार बड़की जिज्जी, केहू जानी बूझ के एक्सीडेंट कराला? अरे हमने बाई चांस होई गयल, अरे अगिले के गलती रही, तब तो हमरे लोगन के मर्दन के भरपाई पूरा करे के पड़ी। तब बतावा जिंदगी भर का उतनी कमाई नाई रही, त कहाँ से भरपाई करिहे? यही के नाते हमार बड़की जिज्जी हम तो बोली देहनी कि ट्रक छोड़ी के जहाँ रहे, आ तहाँ तू चली आवा। ट्रक जाम होवे दिया, चक्का जाम होवे दिया, सरकार के जौन फैसला रही तौन होई, बाद में देखल जाई का कई जाई। आ कमाई धंधा होता नाई बा, आ या न खाए के चाही। अरे जा बूढ़ा, बड़ा अत्याचार भयल ट्रक ड्राइवर के साथे हमार दखिनहो जिज्जी, अब का बताई, अब हमन लोगन भूखन पियासन मरब। आ जाए द हमार दखिनहो जिज्जी, हमनन के मर्दन के जांगर रही, बहुत कमाई होई, आ तब का हमार अब बाई चांस कहियो कुछ होई जाई त कहाँ से हमन लोगन कह पाइब गरीब दुखिया मनई। कैसन रे तीनों ननिया वे, का एकदम सुति उठि बौरायल रहेला कुल्हिन? खाना पीना बनाई के देवे के समय त कुल्हिन झगड़ा करे बैठे लिया। आ ये देख लिया, पेटे में चूहा कूदत है ससुर नहीं थे। अरे हम सोचत बाटी खाना बनत बाय, हमें नाई यह पता बाय कि तीनों राजनीति पकावत बाटिन, आ हमरे बुढ़िया से मिलके झगड़ा करती बाटिन। आ पहिलवे जानले होइत न, आए के है लठिया लठिया न तब पतौले होइत तोहार लोगन के। दखिनहिया ललकी, जा कुलिन, जा कुलिन निकाल के लावा भाला वाला, तो आज यहाँ लोगन के बताई जाए बूढ़ी बूढ़ा के, कुली आज यहाँ लोगन के गर्मी उतार उठे ठंडी में। अब बोला बुढ़ंचो, अब का भयल, का भयल बोलिया, कहाँ चली गईली? अगर यही से न मारी के तोहार मुँह फोरी देहनी, और जान ला खपड़ोई मन से न लाल खून निकाल देहनी, तो हमारो नाई नाई श्री श्रीमती मोटका देवी। अरे बुढ़ऊ, देखत बाटा हो एन्हने तीनों सड़िनियन के, बौराई गइल हन तीनों हथिया एकदम से, पागल हाथी होई गइल बाटिन। अरे बुढ़ऊ, अब्बा जहाँ तो कुल मार दिहे, मुड़वा उड़वा फूट जाई तब का होई? लगावा फोन बसंतिया के बलावा त, उहे आई के सीध करी एन्हे तीनहुन के। ए बुढ़ंची, बसंतिया के नाय, अपने दमदुल्लियो के बलाई ले, अपने नतियो के बलाई ले, जेके तोकर मन कहे तेके बलाई ले। अब हमने डराए मन का नाई बाटी, वैसे हमन के तनी बेर माथा ठनकल बाय, हमन के मर्दन का कमाई रुकी गइल बाय। हमनन के आज एक तारीख से खाना पीना नाई घोटात बाय, आई खाना खातिर एतना नरक मचौले बाय। हाथ लगाए के बुजरो लोगन देखा, तब बतावत बाटी तोहार लोगन के। हाँ, बुजरो लोगन अगर एक एक जन नहीं तोड़ के धई देहनी नहीं, त का कहलू? ए बुढ़वा ठेरहवा, अबे औकात ही निहारे मती, बताई देत बाटी, अगर ये अपन इज्जत चाहो, त चल घर का सारा काम कर, आ नहीं ते अब्बे कुली टंगरी तोड़ के धई देब हाथे में। अरे हमार बड़की जिज्जी, काहे ने अगवे बाटू धमकियावतू हो? बड़े तेज से भूखी लागल बाय, दूनो बुढ़िया बुढ़वा जवान बन के बैठल बाटे। का बताई ललकी दखिनाही, हमने के करम फूटी गए, करम फूटी गए न, पता न कानी कवन हमने का माई दादा एन्हन के घरे कानी कवन सुख चैन देखने लायक बियह गवन गईने। अब का बताई, अपने किस्मत से झंखाई के बाय, अपन फूटही करम लइके ढोवई के बाय। जस के नाते कुछ बोलत ना हई, वस के नाते हमारे लोगन के खपड़ोई पे चढ़ल आवती बाटू। आ? अब्बे खदेरब उहे लाठी लइके ने, त भगले राह नाई पइबू। ई सोच लिहा, जब तक नाई बोलत बाटी, जब तक चुपाई मरले बाटी, तब लेके जानी ला गली मत बाय। जब हाथ उठाए देहलू ने मौसी लोगन, त एक्को बित्ता जगो जमीन नाई देब, एक्को बित्ता एक्को हाथ कहा पाई जाने, त एक्को हाथ जमीन नाई देब हमें। अपने मन का है यारे बुढ़िया बुढ़वा नाई देबा, त जान ले अजुए तोन्हन का नाम, नाम सत्य है, यही सब का गत है। ई कई के न ले जाए के ओहिने नदिया में से रवाए आइबे। हाँ ललकी दखिनाही सही कहत बाटा, और तो हमन के अलगंटे घर दुआर बा, इधर के देखबो नाई करी, कही देवल जाई ठंडी लगी गयल, दोनों जने मरी गई न, तब कवन बात कहिए बतियाई। अब कैसे मरी गई न हमर लोगन के खुद ही नाई पता। तब का हमार बड़की जिज्जी, अबहिन दुनो जने हट्टा कट्टा एतना बनल बाटे, खाए पी के एतना जांगरा बुढ़िया बचाए के धई के का करी, आखिर मरिए न जाई एक दिन। तब बतावा हमार बड़की जिज्जी, इतनी अगना बुहारे भार झारे भर के नाई बाटे, आ? तनकी चउवन के देखा भर के नाई बा, दिन रात जब देखा तब इहे पलंग तोड़ती रहैले। अरे हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी, तोहर लोगन नाई जनबा बुढ़िया के चलाकी। सोचत होई जंगरा बचाई के मरी जाबे, ते अगली जनम में खटबे। कोहो भतार काटी लैले, हमरे दिनों पे दिन जांगर बाढ़ी के घटी, आ? कुल जांगर ओराई गयल, तीन ठी लड़िका जियावली, एक ठी बिटिया जियावली है खटी खटी, अब हमरे जांगर रहि गयल बाई भतार काटी लैले। तब पतोह त तोरे करेजा क भार भइल बाटिन बुढ़िया। तीन लड़िका एक ठी बिटिया त जिया न, लेकिन तीनों पतोह तोरे आँखी के किटकिटारी बन के खटकती बाटिन। का रे बुढ़वा, यह बुढ़ापा पे तोरी हाली बा, जवान रहल होबे तवन तोर कवन हाली रहली होई? बता, बुढ़ापा पे बुढ़िया की एक छन देखले बगैर रह नाई सकते, तोसे खाना नाई गले से उतरत, त जवाने पे तोर कवन हाली रहली होई? त कवन हाल रहल होई हमार बड़की जिज्जी, नाई देखती बाटू, लैला मजनू बनी के झारी बांध के बंगला घूमती रहली है, पान खाए खाए बाजार हटिया। आ, का बनौले बिरहवले, मड़ैया त रहि गइल, घोड़ियाए के ईंटा जोर के धइल रहले। आ देखती बाटू, आरी बगले सबके पक्का बनी गेल, इहे मड़ई में रहि गइल खाली। अपने मर्दे के कमाई लइके घुमनी खैनी रे, तोन्हन के मर्दन के कमाई लइके नाई खैनी उड़नी घुमनी। हे बूढ़ा, रहा दे एन्हन से लड़ाई के, एन्हे बेशरम होई गइली बाटिन, एन्हन छोट बड़ा की इज्जत लिहाज कुली भुलाई गइली बाटिन। देखती बाटू, पता न कहाँ कहाँ से नंगिनी पतोहे खोजी खोजी लाइल बाटू, दिन राती नंगई मुतारू रहैन, एको दिने जौ गौ से मन से रहै हंसी खुशी। सहिए कहत बाटा बुढ़ऊ, यही में हमहू के लौकत बा भलाई। अपन घर अखाड़ा क्षेत्र होई गयल बाय, जब देखा तब जंग लड़े खातिर कुल तैयार रहइनी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हाँ दोस्तों, 2 दिन हम वीडियो नहीं डाल पाए थे, कुछ हमारे फोन में दिक्कत आ गई थी, इसीलिए हम आप सभी के समक्ष 2 दिन वीडियो नहीं दे पाए। तो हाँ, आप सब लोग हमें क्षमा करना। और हाँ दोस्तों, जैसे हमारी वीडियो पहले आप सभी लोग देख रहे थे, वैसे ही देखिए, ज्यादा से ज्यादा हमें सपोर्ट करिए। आप सभी के सपोर्ट का हमें बहुत ज्यादा जरूरत है, ताकि हम अच्छा सा फोन ले सकें और हर दिन आप सभी को अच्छा से अच्छा वीडियो दिखा सकें। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।